हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम एक ठी मीठा और एक ठी तीखा रेसिपी लेके आए ही आप सबके लिए। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लेइहैं। इधर हम कढ़ाई रखे ही गैस के एक साइड पे और एक साइड पे हम चाय बनावत ही। चला पहले मीठा चीज़ बनावा है। मीठा चीज़ बनावे के लिए हम ले एक कटोरी आटा। आटा में हम लगभग एक से चौथाई कटोरी हम चीनी ऐड करते ही। चीनी ऐड करे के बाद एहमा हम 1/4 चम्मच ऐड करब खाए वाला सोडा। सोडा ऐड करे के बाद एका सब अच्छी तरह मिला देबे। चाहे आप दूध से एका सान लें, चाहे पानी से। हम एका दूध और पानी दोनों मिक्स के ही, 1 कप के करीब दूध लेही और 1.5 कप के करीब पानी लेही। एका हमका अच्छा सा बैटर बनावे का है। बैटर इस तरह बनावे का है कि एक बढ़िया सा जौन है फेंटा फेंटा हमार ई आटा रहा है। हम आपका फेंट के दिखावत ही और एका पानी ऐड करके दिखावत ही। हम 1 कप दूध ले रहे और 1.5 कप पानी ले रहे। डाले के बाद अच्छी तरह मिक्स कर दी। देख सकत ही हमार ई बैटर कितना बढ़िया आया है। ई तरह बैटर बनावे का है। बैटर बनाए के बाद कढ़ाई हम आपका पहले में दिखाई दे रहे हैं, गैस पे चढ़ाए दे। यही कढ़ाई में चाहे तो आप चम्मच की सहायता से, चाहे हाथ से थोड़ा थोड़ा लेके बैटर और पकौड़ी बनाए लें। ई होई गई मीठी पकौड़ी, जेका गुलगुला भी कहात ही। चाहे आप एका गुड़ के बनावें या शक्कर डाल के बनावें, लेकिन शक्कर में मीठा बहुत अच्छा आवत है, इसलिए शक्कर डाल के बनावा जात है। अच्छी तरह बनाए के बाद एका एक तरफ जब सिक जाए तो दूसरी तरफ पलट देवे और दोनों साइड गोल्डन होए तक सेक लेवे। ए तरफ हमार चायो भी बन गया है। ओहू का हम उतार लेते ही और कुछ तीखा बनावे के लिए वही गैस पे दूसरा बर्तन चढ़ाउबे और यह हमार पकौड़ी देखा बन गया है। कुछ अबे कच्चा लागत है कोनो कइती, यही लिए ओका पलट पलट के सेक ले और बढ़िया सा लाल लाल होइ जाए। कढ़ाई में हम तेल डाल देही, लोहे के कढ़ाई लेही। तेल डाले के बाद ओहमा 1 चम्मच जीरा, चार ठी मिर्चा काट के हरा वाला और आधा चम्मच के करीब हींग ऐड कर देही और एका तनी के चटक जाए देवे। जब चटक जाए हमार जीरा तनी के, तो एहमा हम आलू ऐड करब। आलू मीडियम आकार में काटे ही, दुई बड़ी आलू लेहे रहे हैं और बहुत बड़ा साइज भी नहीं काटे ही और ना बहुत पतला काटे ही, मीडियम आकार में काटे ही। और एका हम 2-3 मिनट तक ऐसन भून ले बिना चना डाले। 2-3 मिनट भुने के बाद हम एमा भिगोए के रखे रहे, लगभग 10 घंटा होइ गया, रतिया में भिगोए दे रहे, वह चना डाल दे ही। अब एका हम तल लेबे। ई हम चना मसाला बनावत ही और गुलगुला बनावत ही। जब तनी के चना भी भुन जाए, तो एमा कुछ मसाला ऐड करब, जेकरे लिए है एमा लाल मिर्च पाउडर आधा चम्मच के करीब और आधा चम्मच से भी कम थोड़ा सा हल्दी पाउडर, चाट मसाला 1 चम्मच, गरम मसाला आधा चम्मच और जीरा पाउडर आधा चम्मच और काली मिर्च पाउडर एक से चौथाई चम्मच डाले ही। सारा मसाला डाल दे, ओकरे बाद आपका एका तुरंत ढके के नहीं है, लगभग 2 मिनट तक ऐसे खोल के मसाला में भून लें। जब मसाला में भून लेइहैं तो फिर एहमा नमक ऐड करिहैं अपने स्वाद के अनुसार, साधारण नमक। और हम एहमा अबहिन ऐड कर देब टमाटर। टमाटर चाहे तो आप बाद में भी ऐड कर सकत ही, लेकिन हम यही स्टेज पे टमाटरो ऐड कर देई, काहे कि आलू हमार थोड़ा थोड़ा कुक होइ गया, लगभग 50% कुक होइ गया है और चना भी कुक होइ जाए, नमक तो पड़ा है। टमाटर डाल देबे तो गल जाए, सब चीज़ साथे बन जाए। अब एका हम ढक देबे, 3-4 मिनट बाद खोल के चलाए देबे और चलाए के फिर एक गिलास के चौथाई गिलास पानी हम एहमा ऐड करब। ओसे का होए, हमार ई चना जौन रहे, उ रूखा न बने और एकदम बढ़िया सा बने। इतना पानी हमका ऐड करे का है, बस एक गिलास के चौथाई भाग पानी ऐड करे का है। देख सकत ही, अब एका हम ढक देई और एका हम पकाई देई, मीडियम गैस के आँच कई देई। जब ई पक जाए तो कलर देख सकत ही, लोहे के कढ़ाई में बनावे के कारण एके कलर काला होइ गया है। यही तरह बढ़िया बनावे। चना वगैरह जब बनावे तो लोहे के कढ़ाई में ओके वही अलग ही टेस्ट आवत है। और यही तरह हमार चना अभी पक गया है। थोड़ा जौन पानी नीचे रहल ओका खोल के पकाए दे, ऊपर धनिया पत्ता ऐड कर दे ही, चलाए के मिलाए देब धनिया का पत्ता। इधर पकौड़ी भी तैयार है मीठा चीज, इधर हमार चना मसाला भी तैयार है। दुन्नो चीज तैयार होइ गया है। चला सर्व कइ लीन जाए। चाय तो बनी नहीं है। आप देख सकत ही हमार डिश तैयार है। वीडियो हमार अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कइ लीहे, बेल आइकन का दबाए दीहे। अपने भाषा को मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही और आप सबके सपोर्ट मिलत है हमका, बस हम ही वीडियो नहीं डाल पाई, ओकरे लिए माफ़ी चाहित है। फिर मिलत है अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।